ई झुमका जीव कई बवाल हो, झुमका टूटियउ ना जाता। यही रे झुमका पई तीन जने राजी, यही रे झुमका पई तीन जने राजी। तीन जने राजी हो, तीन जने राजी। देवर बलम ननदोई हो, झुमका टूटियउ ना जाता। ई झुमका जीव कई जंजाल हो, झुमका टूटियउ ना जाता। हाँ बहिनी, ई जवन झुमकवा पहिरे है ना बहिनी, नीक लागत बा ना। हाँ बहिनी, कल ही हमरे बनवारी गवा रहे बजारी, हाँ, तही बजरिया से लइके आए हमरी ताई झुमका, उहे पहिरे है बहिनी। हमें तो बड़ा नीक लागे बहिनी, तोरे सबका नीक लागत बाई कि नाई, कमेंट कइके बतावत जाए बहिनी। मोटकी, या मोटकी। अरे राम हो, आइ गई बूढ़ा, आइ गई, आइ गई आँधी तूफान लइके। बनावती है मोटकी मछरिया? काटती है? अच्छा काट, काट, काट। काट काट करती है बूढ़ा नहीं के। हाँ बहिनी, रिसिन लागत है। ऐसे बूढ़ा से कहा है कि मछरिया काट धोए दिया, अब हाली से मसाला झट्ट से पीस के हम बनाए डारब। मुला ये बूढ़ा सुनी ना, चली गई। अरे मोटकी काट, काट, आराम से काट, आराम से बनाओ है, कौनो दिक्कत ही ना है ना, भूख ना लागी, बारे घुघरी घुघरी चबाए है हम। बनाओ आराम से बनाओ, अब बढ़िया चटकोरे बनायू, रोहू के मछरिया, रोहू के बढ़िया बनायू चटकोरे। अरे बूढ़ा, मसाला वसाला लाई के धरे रहबू, तब तो ना बने चटकोरे, कि बस कहे से बनी जाए? अरे मसलवा बा ना रे मोटकी, का होई गवा मसलवा? खतम होई गवा? कहाँ बाटे मसलवा है बूढ़ा, कहाँ बाटे? अरे मोरे रामा कुमार जी, अबहीं कलिया संझवा गए रहे बजरिया, बजरिया से कुल मसलवा बंधुआए के लइके आयो, 500 के मसाला। अरे काली मिर्च बाय, लवांग बाय, जीरा बाय, दालचीनी बाय, बड़ी इलायची बाय, छोटी इलायची बाटे, मेर मेर के किसिम किसिम के मसाला खरीद के लइके आयो 500 के। अबहीं का होई गवा मसलवा? झोरवा मा से निकालियो ना है का? ना जानी, हम ना जानी तो नहीं। ए मोटकी, वही झोरवा में बाय, वही झोरवा में, जवन झोरवा लइके जाई थी बजरिया ललका वाला, वही में बाय मसाला पन्नी में। मोटकनौ नहीं के, कुछ सुधि से खाता रहत नाई तुहका। अच्छा बूढ़ा, अब जा, हमार मूड खराब ना करा, हाँ, एका जान लिहू, हम जवन करत ही तवन हमें करे दिया। अब जब बन जाए तब आई खाई लिहू। हाँ मोटकी, हाँ बना बढ़िया, आज रोहू का मछरी पड़ी नवा, खाए मजा आ जाए आज। बूढ़ा टूढ़ा नहीं के, राम दे कहत यही बहिनी, हमार देहिन जरत है बस, और कुछ ना है। बहिनी देखबे करी, काली सब जनी हमारे सब 1 कुंटल के मछरी मारा गवा रहा, पड़िनवा बड़का वाला पकड़ा गवा रहा। बहिनी सब जनी खिया बना रहा, बाटी बाटी सब जनी लइ लियावा रहा, और सब जनी खिया बढ़िया बना रहा है। हमहू बनाए रहो बहिनी, सब जने खाइन संझवा सुबेरा वाले। बहिनी मुला इनके सबका पेट नाई भरा मछरी से, का जानी केतना मछरी इनके सब खात ही। अरे जौन झिनकू के बप्पा है, आज हमनहू बहिनी चला गए 4 बजे, अंधिया रहीन, रतिये के भिनौ खवै गए, मार के लइके आए मछरी बहिनी दुई बोरा। दुई बोरा मछरी बहिनी थोर नाय हुआ था। अब बतावा का हुए, केतना मछरी खइहैं हमारे बूढ़ा। ए मोटकी। का बाय बूढ़ा, बकावा। अबहीं नाय बना बाय बूढ़ा, अब जब बनी जाए तो गोहराउब तो खाई आई के। अरे हम मोटकी, हम खाई ना आए है, हम कहत रहे ना, कहत रहे जौन बड़री मछरिया बाटे पड़िनवा, एका अलग बनाए लिया बढ़िया तरीदार, और जौन सेहरिया बाटे, सेहरिया बढ़िया वही छोटकी करइहा मा बढ़िया बनाए लियो सूखी। बढ़िया सरसों वरसों के मसाला पीस लियो, और बढ़िया वैसे झोरे बनाइयो। अरे बड़ा मजा आवत है, बढ़िया बनाए का लगे तिनची। बूढ़ा टूढ़ा का तो बस आर्डर दिए के रहत है और कुछ तो करे के नाहीं रहत है। यही चली हम 12 बजे ले खाना बनाई मेर मेर का। ए मोटकी। अब का बाय बूढ़ा? अरे मोटकी हाली से खाना वाना बनाई ले, आ तब के मछरिया जवन धरी बाटे, वही टब में धरी बाटे। अरे मछरी बाय 10-12 किलो, लइके जा तब के ओका बेच लावा गाँव मा, गोहराए गोहराए बेच लेबू, बिकाई जाए। नदिया के बढ़िया ताजी मछरी आए, खाए वाले खरीदिहैं। बाजारी में बड़ा महंग मिला था ताजा मछरी, 100 रुपया किलो बेचबू तब मान लिया 10 किलो हुए तब 1000 के कमाई होइ जाए। का बूढ़ा, हम इहे कुल करे लायक है? चली मछरी बेचे गाँव भरे मा, गली गली मा। अरे त का भवा मोटका, मछरी बेच देबू तब? कने हुआ मायावती भया है तू? अरे बूढ़ा, मायावती न होई त मने चली हम मछरी बेचे गाँव भरे मा, गली गली मा। अरे मोटका, मछरी बेचब कौनो शरम वाली बात ना हुआ है। अरे मछरी तो महारानी गंधारी बेचत रही, उन तो महारानी रही उतनी बड़ी। मोटका, हम तो तोहरे फायदे की ताई कहती है। अरे बेच लेबू तो चार पैसा पाए जाबू, 1000 रुपया तो कम से कम हुए। आ 10-15 किलो मछरी बा, 100 रुपया किलो बेचबू तब 1000 के बेच लेबू। आ हुए मोटका, तोहका के समझावे, तहार जौन मन मा आवे तवन करा। बेचे के होए तो बेच लियो, आ नहीं तो ले जाए फेंक आवे वही तालाब मा। का करे और इतनी ढेर के मछरी मार के लाए हैं। अच्छा तो अम्मा, मछरी हम बेचब तो पैसा जौन मिले ओका हम ले लियब अम्मा। अरे तो मोटका और के ले, अरे तू बेचबू तो और के ले? अच्छा तो ठीक बा अम्मा, ठीक बा। हाँ, हाली हाली खाना वाना बनाई ली अम्मा, ताकि अब हम जाते हैं बेच लियब गाँव गोहराई गोहराई, हाँ। अरे बड़की जिज्जी, तू तो जवन गवनई गावत या दादा। ए चटकीला बहिनी, गावे के परत है हो, गावे के परत है आपन सामान बेचे के ताई। हाँ बहिनी, गाय गाय बेचे तो ज्यादा बिकाए, सब सुनिहैं तो अइहैं दौरा, तो खरीदिहैं। अरे बड़की जिज्जी तौला, हमार जिज्जी तौला, ये बड़ा रई तौली हुई है, छट्टई न धरी। हाँ। अच्छा ऐसे मामा, अरे जब लखन तौलती है तो गोहराओ, गाओ गवनइया गाओ। भैया बाबू लई लिया मछरी, ताजी ताजी जिंदी मछरी, खाओ बनाओ आजई मछरी, लई लियो मछरी, लई लियो मछरी। दखिनाही, केस आवाज आए आवत बाय, जैसे जानी परत बाय, केहू गावत बाय। अरे ललका जिज्जी, कौनो मंगतिन उंगतिन हुए, मांगे आई हुए, उहे गावत हुए। हाँ, दखिनाही हुए, हमहू सोचत हई मुला, आवाजिया कुछ जानी पहचानी लागत बाय। भैया बाबू लई लियो मछरी, जिंदी जिंदी ताजी मछरी, 200 रुपया किलो मछरी, लई लियो बहिनी पढ़िना मछरी। अरे फुरा हो ललका जिज्जी, जैसे जानी परत बाय बड़की जिज्जी का आवाजिया आए। अरे दखिनाही, हमहू क उहै लागत बाय, चल देखा जाए तो। अरे मैया रे मैया, अरे ललका जिज्जी देखत हया, ये बड़की जिज्जी हुआँ बैठ के तौलती है मछरी। अरे दादा रे दादा, जिज्जी मछरी बेचे लागी। जिंदी जिंदी ताजी मछरी, खाओ बनाओ चटपटी मछरी। ए हाँ रे दखिनाही, उहे तो हमहू देखती हई। अरे बड़की जिज्जी के भतीजिया बाय, अरे उहे कोइली देखती है कैसे गोहरावती बाय गाय गाय। लई लियो मछरी, लई लियो मछरी, भैया बहिनी लई लियो मछरी, 200 रुपया किलो मछरी, लई लियो बड़ी बड़ी मछरी। अरे बड़की जिज्जी, मछरी बेचती है तू? अरे आइ जाओ, आइ जाओ ललका दखिना, आइ जा, आइ जा। अरे आवा लई लिया पढ़िनवा मछरी। बड़की जिज्जी बड़ी बड़ी मछरी बेचती है, आवा, आवा खरीद लिया तोहरा सब जनी। अरे बड़की जिज्जी, मछरी बेचे लागी तू? अरे त का भवा दखिना, हाँ? अरे हमरे बनवारी चला गए रहे, मारी लाए रहे ढेर के मछरिया मड़हवा मा से। त हमरे बूढ़ा कहीं जाए के गउँवा में बेच ले गोहराई गोहराई। त उहे आए हई बेचे। अरे जा बड़की जिज्जी, तोहरे शरम नाई लाग, मने तोहरे बूढ़ा जवन कहि दइहें तवन करबो तू। अरे दखिना बहिनी, कवन शरम हो? जे करे शरम ओके फूटे करम। हाँ, मछरी बेचे में कवन शरम? बेच लिया बाई, गउँवा भरे में ही घूमी घूमी दुइ चार पैसा हमहू कमाई लिया बा आपन। कवन शरम या हमन? भैया बाबू लई लियो मछरी, ताजी ताजी जिंदी मछरी, लई लियो पढ़िना, लई लियो गिरई, 200 रुपया किलो मछरी। आही रे मोरी मैया, जा बड़की जिज्जी। अरे ललका बहिनी, तू एतना भौचक्की काहे है? ले एक बतावा, कै किलो चाही? ले एक बतावा दी। हाँ, नहीं तो जाइयन ते कहूँ बेची। अरे बड़की जिज्जी, हमार तौलती हाली 5 किलो, 12 घंटा ही लगाए है, अबे का बनाउब हम। हाली तौला बड़की जिज्जी, हाली तौला, इहे बड़ा तौला, इहे पढ़िनवा। हाँ, नहीं के। अरे तौलती है बहिनी चटकीला, उतैलिया ना ज्यादा। भैया बहिनी लई लिया मछरी, जिंदी जिंदी ताजी मछरी, लई लिया पढ़िना, लई लिया गिरई, खावा बनावा चटपटी मछरी। भैया बहिनी लई लिया मछरी, 200 रुपया किलो मछरी।